नाही, बहिर ही। बहुत ही घोड़ो, हमसे मजाक ना करे, नहीं अपने नैहरे चली जाब। चली जाबू, चली जाबू। यहाँ आजा दादा चला गए, जौन तो इतना दइ के गा है, तोरे जाए का फर्क पड़े का है? ए, ज्यादा नहीं बोला, नहीं दहेज का सारा सामान लेके चली जाब। हाँ, बहुत ढेर दहेजो देहा था बाप, जौन तू लेके चली जाबू। ऊ जौन तू चक्को दे है। तोहरे साथ मेहरारू से बियाह कर लेही, तबे दू चक्का मिली है। हाँ, कबो और सकरी होते तो वहू न बहुते। अब ते ढेर ज्यादा ना बोल, नहीं उठाउब लाठी और मारब चालू कर दे। अब मारे। ई वीडियो काहे बनावत या रे? जानत ना ना, आजकल सोशल मीडिया का जमाना चलता है। तो हम का करी आइ गा तो? तू का करबे? जौन करे ओके हम करब। लेके जाब थाने और बताउब, हमका दहेज के ताईं मारत है। साला ई मोबाइल दे के पछताता ही हम। का बोले? अरे कुछ ना है। हाँ, कुछ बोलबो ना करे। नहीं का करबू? करबे का? है चिमटो देखा था, फेंक के मारा खोपड़िया खुल जाए। साला अगर दहेज में गाड़ी ना मिली होत, आज के आज ये औरत से तलाक ले ली हुई। के सुरज्जू भैया, हमरे गौना में घूमत हा? आज हमार मेहरारू मारिस हमार मूड खराब कर दे यार। का भा, ऐसा का कह दीस? साला जब से हमार बियाह भा ना, तब से सिर्फ लड़ाई झगड़ा होत बा। अगर ज्यादा लड़ाई झगड़ा होत हा, मेहरारू के तलाक दे दा। अरे यार बहादुर, दे तो दी तलाक, लेकिन जौन दहेज में दुचक्का मिली बा, यही सोच के देत ना ना। हाँ ठीक है, दिया या ना दिया, लेकिन हियाँ का करे आवा हा? का यार बहादुर भैया, अब हम हियाँ ना आ सकित? हाँ आ सकत है, लेकिन कोनो काम है तभी तो आया हा। हाँ यार बहादुर भैया, काम तो है। हाँ तो जल्दी बोला ना, कौन काम है? मना तो ना करबा? अरे यार, हम अपने मेहरारू के बात टाल सकित, लेकिन तोहार ना टाल सकित। लावा फिर 300 रुपया दा। ना देब। अबहिन तो कहा ता बात ना टालब। हाँ तो पैसा के बात कैले है ना तू। अरे यार बहादुर भैया, हमारे घर में इतनी परेशानी बा, हमार मेहरारू 2 दिन से खाना ना खाए बा। चली हम खवा दी। साले हमार मेहरारू खाना ना खाती है, घास गरम के खाती है। साले तहां जौन सहूर है ना, तबे ऐसे करती है तो साथे। ले हना पकड़ा, 300 है। छोटुआ, 15 नंबर रिंच लेके आओ। साले तुसे 15 नंबर रिंच मंगावत ही और तू पिलास लेके आवत है, भाग लेके आओ। ला मिस्त्री। बस ये इतना जान ला, हम इतना खतरनाक मिस्त्री है, अगर गाड़ी में कौनो भी खराबी आई के तो हम बहरन से देख के बता दीत है। तब तो हम बहुत जल्दी सीख ले मिस्त्री। अरे तू का अपने से खतरनाक मिस्त्री बनाउब। जा टुनटुन का हियाँ से तार लगवाया बा। ला मिस्त्री पनवा। अब जा हमरे घरे चला जा, वहीं गेहूं रखा बा, चक्की पे रख आया। वाह बहादुर कसिया। का हो रज्जू, कस फिर आ गया? पैसा वैसा चाहिए का? नहीं यार बहादुर भैया, तू वही दिन हमका पैसा दे रहा ना, एक ठी बात बताए क बा तुका। हाँ बतावा। जानता भैया, जब हमार बियाह होत रहा ने, सब हमका खिचड़ी खवावत रहे, लेकिन हम खाते ना रहे। जब प्राइमरी में पढ़त रहा, धय खिचड़ी खिचड़ी खात रहा। अबे साले, वो वाली खिचड़ी की बात ना करता ही। तो कौन खिचड़ी की बात करता? अबे जौन बिहावा मा मड़हिया के निचवा बैठा के खवावा जाते, वह वाली खिचड़ी की बात करता ही। अच्छा अच्छा, तो खात काहे ना रहा? खात ये लिए ना रही ने, काहे कि हमका चाहत रहन दू चक्का गाड़ी। तो देहे के ना है? अरे दहिए कैसे ना, अगर ना दे होते ना तो मेहरारू भगा लाई। अगर तू मेहरारू भगा ला होता ना, तो का वैसे कुछ ना मिलत। हाँ यार, मिलत तो ना, लेकिन हमार ससुर हमका दू चक्का दे दिहिस। तो चला हमको घुमाए दे। अरे यार, ऐसे कैसे घुमा दी? यहाँ आज तक अपने मेहरारू को ना घुमाए अपने गाड़ी पर से, और तू का लागत है तू का घुमा दे? साले तू अपने बाप की तरह कंजूस हा। ए बहादुर, बाप के ऊपर तो जाया ना। हाँ ना जाब, लेकिन जो पैसा दे ओको वापिस दे दा। अरे यार बहादुर भैया, सोच रहे हैं बहुत दिन हो गए घूमे ना गवा, चला तुका अमेठी घुमा दे। भाग साले, बात ना बदल, हमारा पैसा वापिस दे। अरे यार बहादुर भैया, गुस्सा ना हुआ यार, तू का हम अपने दहेज वाली गाड़ी पर से घुमाउब, खाली पेट्रोल तो भरवा दे। हाँ, अच्छा अच्छा, हम डलवा दे, हम डलवा दे। साले नहीं के 10 किलोमीटर से पैदल चलावत है, यहू ना सोचत होबा कि हमार गोड़ पिरात होए। हाँ, ता पिरात होए, हमार ना है ना। जब साले तोहरो गोड़ पिरात है, तो का करे पैदल चलता, यही पर से ना चला जाए। हाँ, चले पे बैठाई और यहू पिराए। इतना जान ला बहादुर, अपने मेहरारू ज्यादा मायक गाड़ी का। ये बैठाओ, बैठाओ ना। अगर ना बैठाओ ना, ता खोपड़ी ना, तोरे गाड़ी के हेडलाइट फोड़ डाउ। अच्छा, अच्छा, आओ, बैठा, बैठा, बैठा। ए रज्जू, ए रज्जू भैया, गाड़ी रोका तो। अब गाड़ी हम चलाउबे। फोन पकड़ा। ई साला पनौती मा गाड़ी खराब कर दी। हट साले। रख यार मिस्त्री के हुआ। हाँ, ये हो? हाँ। अब जा, हमरो ठेका चला जा, ये ठर्रा लेता बा। बस, जब से तोरे खिया गाड़ी काम छोड़ के और कौनो काम करावता। हमरे खिया आवा तो सब काम करे के पड़े। बस। अरे भैया, ये गाड़ी हम देखा तो कानी का होइगा, स्टार्ट ना होत बा। हाँ, अंदर लेके आवा। तोहरे गाड़ी में कम से कम 11,051 रुपया खर्चा है। का भैया, तू मिस्त्री है, लूटे वाले यार? अरे यार भैया, हम लूटत नहीं ना। अगर सुल्तानपुर भरे में हमसे कम दाम का बता दे तो बताया, हम तोहार गाड़ी फ्री में बना दे। लागत बा सही कहत है। सही नहीं सब कहत है, खाली स्टार्ट ना होत बा। अरे यार, स्टार्ट नहीं होत बा, काहे से कि तोहरे गाड़ी में बहुत ज्यादा खराबी बा। अच्छा, कौन खराबी बा? तनी हमको बतावा। सबसे पहली खराबी, तोहार गाड़ी बहुत ज्यादा चली बा। बक साले, जब से बियाह बात पहली बार तो निकाले और तू कहता बहुत चली बा। अब हमार का मतलब ई रहा कि तोहार गाड़ी खड़ी खड़ी बेकार होई गए। अच्छा, और कौन खराबी है एमा? और तोरे गाड़ी के क्लच प्लेट चली गए बा, मीटर नहीं चलत बा, टाइमिंग चेन टूट गए बा, सुलेंसर से धुआं निकलत है और तोर साला गियर बक्सो खराब है। यार, तोरे गाड़ी में बहुत ज्यादा खराबी है। अरे यार, पता ना साला, ये मिस्त्री झूठ बोलता है, सही बोलता है। ई बताओ, दोनों मिली में मिस्त्री के आए, हम कि तू? तू। तो फिर खराबी के बताए? तू। तो शांत मारे सुना, तोरे गाड़ी की बैटरी जो खत्म ही है। अरे साला, इतना खराबी तो हमरे मेहरारू में ना जितना ये गाड़ी में बा। तो का हमका हल्के में लेता है? अमेठी से सुल्तानपुर, जौनपुर से रायबरेली तक के मनई हमरे लगे आवत है, सिर्फ मोबिल डलवावे। तू सिर्फ मोबिल डाले जानते होबा। अगर हम मोबिल डाले जानत होइत, तो तोहरे गाड़ी में इतना खराबी ना बताई। हाँ, हाँ, सही कहत है। हाँ, तो ठीक है, अब शाम के आया और अपन गाड़ी ले जाया। अरे भैया, हमार गड़िया बन गए। अरे हाँ भैया, बन गए। आवा। ले, चला के चेक करा। अरे यार मिस्त्री भैया, स्टार्ट काहे ना होत बा? अरे यार, एका हम एकदम लेटेस्ट मॉडल बना दे ही। तू उतरा, तू आवा हो। देखा, ऐसे स्टार्ट होए। हेलो।